जा कइ ले, तोर सारे बियाह ना होई। चलत ही, जय राम। सारे के देखा, कहा था दूसर बियाह कर ले, इनके सारे के अपने सारे में ओकर रखवइया। जा सारे, तोहरे इज्जत ना बा, जा रखा अपन बहिन। जा, जा दूसर बियाह करा। बिरन भैया आने नवैया हो सवनवा में ना जइब ननदी। बिरन भैया आने नवैया हो सवनवा में ना जइब ननदी। भैया तैयार होइ गई सुबेरे से, भैया हमरे अउबे ना आए भए। चलते हैं बैठे हैं, भैया हजन देखा कब तक आवत हैं। अरे सार कजुआ देखात है का, का हो? का हाल है भैया? यहाँ घूमत है? जय राम, जय राम। कहाँ जाता बा? जात है दीदी किहाँ, चलते लिया आई थी यार, नहीं के। दीदी किहाँ? हाँ। अरे यार, अगले दिन गए तो मलवा की बहुत लाइन देत रही। अच्छा, मलवा तोहका लाइन देत रही। चला, आओ चली। मगर जल्दी लौट के आया। चला, चली। साइकिल दे, मगर तू ही चला, हम चलाए ना पाउब, बैठा है। चला, ठीक है यार। चला। साइकिल को चला, बहुत तेज है हम। हाँ, तो चला, तोका आज काम चला, अगुआ चला, फिर तोको बैठाई। चला। हाँ भाई, आज तो पटाई लिखी। चला, थोड़ा काम होइ गया है, काहे बिना। अरे भैया, उठावा यार। उठावा कैसे ससुर, चलावत का तू कैसे? लड़ाई देता मनई के ऊपर। ई बतावा राम कुमार जी, आजकल के दुलहिन बलहिन ऐसे हैं, बकरी चरावत ही सबेरे से, एक लोटा पानी लेके नहीं आए। चलत ही आज घरे खबर लेई त मिल गए तो माई मामा के दोनों जने के अगर लठियाए ना तो एको दिन के ना आए। चला। ए राजू, का है यहाँ? का बा बाबू? काहे मुँह जाता रे? बाजार जाता है। ई बतावा, तोका नानी नाना कुछ समझ में आवत है? नानी नाना? और का? का बा बाबू? ई बतावा, सबेरे से बकरी चरावत ही। अरे यार बाबू, तू बुढ़ा गया, बकरी न चरबे, का करबे तू? उनका सिखाई दे यार फैशन करे के। अब तोका साले उठाई के टहरे कह दे। अरे बाबू, जात रहे बाजार जाना। ई बताओ, सबेरे से हम बकरी चरावत ही, साले एक लोटा पानी भी ना गाही। तो पनिया यार, पतोहिए मांग रहे बाबू, कि हमसे मांगा था तू? पतोहिए का तू, तोका बतावत ही। तो जात रहे बाजार, टोंक दिया तू हमका। इतना बढ़ाए है ना, घबरा जिन, सब समझ में आए तोहरे। अच्छा, चलाओ, देखी का करती है मेरा। अपन पतोहू लगा रहा था तू। पतोहू के ना, तुहिन बढ़ाए हा। कहाँ बढ़ाए? तू नानी नाना दोनों जने कम गुण के ना आया हा। अरे मारा बिना खराब हा ससुर नाती। बाबू यार, बाहर यार, तब यार तू बिगड़ा था। कहाँ बाहर है बा? देखा ना है, साफ ना है। अरे हमार ना रही, अरे बुढ़ाई गए, इतना देखात बेटवा, सब देखात बा, देखा। चला ठीक है, गुस्सा जिन। पढ़ाई हियाँ पड़ी है, चप्पल हुआँ पड़ा बा। गुस्सा जिन, फिर बुलावत है, उसका कह दे। हाँ ठीक है, बुलाओ, बुलाओ। कहो, कहाँ बाटू? अरे कहाँ बाटे? वाह, चिल्ला दिया बाबू तो। बहुत चढ़ाया है, देखा, भोंकते नहीं। अबे तक कहा था, पतोहिया, देखा था? ऐसा बोलत है जैसे महारानी आ। क्या हुआ? जा दे बाबू, जा दे, गुस्सा जिन जान था। अब त्योहार आटे आज गुड़िया, तो गुस्सा जिन आज के दिन। गुड़िया हो चाहे जवन हो, आ भैया, आज खबर ले। चला ठीक है, चुप रहा। इतनी देर हो गया, मैं आई। तो आवत हो, जा बकरी उकरी बांध दे बाबू, जानता है तू। चूनी चढ़ाया है भोगा। अरे यार बाबू, तू जा अपन काम करा, जौन करे का है करे दे ओका। अरे ससुर नाती, उ तो हइये है, हमार बीत गया है, तू साले भोगबे अबे और भोगबे, हमार सराप रहे। जाता ही हम भाई, देख बकरी सोकरी देखी जाता है। सब करब, तुम बता, बता। का ही का करती है, अभी तक ना नहीं करी। का चिल्लात बाटे? का चिल्लात ही? हाँ, का? अरे, का करत रहू बे घरा में? का करी? अरे बाबू, पानी ना दे, बाबू आ रहे ने। तो हम का करी? काहे दे पानी? दे नहीं पावत रहे। हम पानी दे, तू का करे बिना बाटू घरा में? हम देखे भी ना बाटे। तो का देखे ऐसे, हैं? बुढ़ऊ पानी देबो अब ना। हमरे भैया आवत हैं, जाते नहीं है रे। अब भैया आवत हैं? अबे तक तो नहीं बताई कि भैया आवत हैं। काहे बताई? जाए दे, ये का बुढ़ऊ दिन भर किचिर किचिर करा रहा है? का करे जाबू मैं तो? सीधे घर में रहू, ठीक है नहीं? आवा घूर देख चला जाए। दोनों के काम आए। जाए ना बताओ का कहूँ। जाबे हम। कहूँ ना जाबू। ठीक है नहीं? सीधे चला, घरे में बताई तो तुम्हें। अब कहूँ जाए नहीं। बता भैया, कितना दूर है? हम थक गए यार। आवो। अरे ससुर, जौन चलाई, तू चलत था पूरी रास्ता। भैया, हम सही चलते, तू सब उल्टा चलता है का? पाँच चक्कर लगवाया गाँव की ही। आई गया खड़ी करके मुँह चलती पाए तेरा आराम से। ये घर हो। अरे भैया हो। अब का अरे भैया हो। अब जल्दी फोन कर, उनका बुलावा। माँ, बहुत मूड खराब होता है। बैठो बे, बैठो। का भागो? ई लोग के तो भागल। नहीं तो। अब तोरे गाँव के बेवड़ा आटे हो। कहाँ गया? अरे भाई, ये बहुत झगड़ा लगवाए बे, इतना मरवाए बाटे, पूछा ना। ठीक है, फोन करा, हम जल्दी। कहाँ गया? ठीक है, ठीक है, लगा। बैठा, बैठा, आवा तब खोजली फोन लगावा। आओ, आओ, हेलो? फोन खोली का है। गिर पड़े यार। हेलो? हेलो। आवा जल्दी भैया रे, नाई बाटे। आइन का सारे? अरे सही से बोला मेरे भाई के, नहीं तो जाने रहे तू। अरे सार हैं तो सारे तो बोला। अरे तेरे भैया आया ना। अच्छा चल ठीक है, आवत है। का लेके आए हैं? घूर भी लेके आए हैं? आवा लेके तहरा आती। आती लेके आए हैं? हाँ, हाँ, आवा तहरा आती लाए हैं, आवा जल्दी आवा। करे ते हरदम सुलगते रहते का देख के हमका? अरे राम हो, देखता भैया फोनो कैसे बोलत है। का बात है? अरे ले, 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 देखा का कहत है। हेलो। का हो? का हो? तू जल्दी आवा, हम इतना देर से आए बैठा ही, तोहार इंतजार करते ही। आवा। हमें जल्दी ना है, बहिनी लिया चला जाए। हाँ। देखा लिया जिन जा कहूँ हम आवत ही। जल्दी आवा, फोन जिन बड़बड़ा, जल्दी आवा। ठीक है। ठीक है, रखत है। रखा। बड़ा टाइम लगा था, हम चलो जा, जान लो। अरे आवत नहीं भैया। याद गए? जय राम। जय राम, जय राम। कहाँ चला गए रे? अरे तनी ऐसी गाँव में चला करे। का हाल है? एकदम मस्त आया बैठा। और ठीक है? ठीक तो है यार। ठीक तो आए, सुने कि हमरे बहिनी मारे तो। ना यार, हम का कहो के छुबे ना भाई। या हमार भाई अब तो मन रोए लागू। अरे भैया, इन कला दिखावत हैं, जानता है कि नहीं तू? वाह, तोरे सामने रोवत गया, कला ना करता तू। मारे होबे तबे रोवत गया। अरे यार, एको चट्ठा ना हमारे भगवान का जानता है। तो ठीक है, कला बतावत क्या, हम लिया जात बट्टे। कहूँ लिया ना जावे जब तक हमारे बाबू ना आइए, जानता है। बाबू का करिए मन? अरे यार, घर खानों के बनाए बतावा। ये बाबू आई गए यहाँ। आई यहाँ। ए बाबू। हाँ, हाँ। तू बन के बैठा। हाँ, का बा? काते बाबू, देखा था सारे हमको मारे आए हैं। अरे भूल गए, तोरे पतोह भाई। अच्छा ठीक है, कबो देखे ना रे। ए बाबू, ये हमारा छोटकुआ सारा, ये बड़कुआ सारा। हाँ, हाँ, ठीक है। ये कहत है मारे आए मेरे बहनी के। कब मारी भैया, हमका पता ना है बा। रोज रोज बताओ तो रहा है। बाबू माई कसम, एको चट्ठा मारे ना, झूठ बोला। सरासर झूठ बोल दिया बाबू। तू सारे सही सही के हो गए, अभी तक तोका घूमे छुट्टी मिलत ना है। या तही बस हम ना जानी। ये देखता है, दुबरा गया है एकदम। बाबू, लेकिन टाठी पेला दिन कहाँ है मोटा ना है, हम का करी ना मोटा। अरे हम टाठी देखे थोड़ी जात है, ससुर नाती तू देखा तो अब जाना। ना, जौन इन कहा था कि मोटा तो नहीं बा, का करी मोटाई गया है। अरे ओकर इसे जाती नहीं आ लागत। अरे यार, अपने खिया आज दो दिन खिया दी मोटा के एकदम हो गई है ठीक। यार, अरे बताओ क्या हम कमजोर हैं? अरे देखेंगे नहीं। हाँ, तोरे हियाँ कैसे होई? हम जान दे भाई, तू पशु आहार किया होता है। तब मोटा ठीक है, लिया गया तो ये देख। बाबू जाए ना दे, जान दा पर मेहरारू। नहीं भैया, भाई काम बा। अरे तो कहीं दूर से आए, लिया जा अपने ही कौन बात देखा भैया, सब कुछ जानत ही, सब समझत ही। अरे यार, तू घुघुरी दे अब भाई, यार। ना काम धाम होई है, हम दो चार दिन पहुँचवा दे। लिया जाए आए। अरे यार, जा, हम पहुँचवा दी। दो चार दिन पहुँचवा दी। मगर भाई विदाई ना हो पाए, भैया काम है बहुत से। अब भाई, हमारा मूड खराब होता है, आए हमारे बहनी मरवा दो तू सब। हम चल बिट्टी घरे अपने। कैसे जाएंगे हो? अरे यार, साइकिल लाए, उससे जाएंगे हो। अरे यार, जाए ना दे। कैसे ना जा देगा? ना जा दे, पहले तू जा, चला जा सीधा, ना जाना, झगड़ा हो जाए। अब इनका समझा ले, नहीं, माऊ पारा बहुत तेज गरम होता है। एक तो पहले मैंने बहनी मारे हैं। अरे यार, तू सभी बताओ, रिश्ता जोड़ा है, झगड़ा करे? ये सार हम लड़ाई तो करता है। आए ना, झगड़ा करे आए ना, रिश्ता जोड़े। सब कहा था, पहुँचा दे। चला ठीक है, तब ही जा देबे, जब तू सड़ुआइन छोड़ के हमरे घरे पहुँचा देबे, तब ही जाए दे। अरे बाबू, का रोटी के बनाए बतावा? अरे ससुर नाती। तू बनउबे? दो चार दिन नहीं बना खा सकते। हाँ, वो तो बना खा ले 2-3 दिन। नहीं, हम दोनों बनाओ, तू ही बनउबे, बोला। चला ठीक है, हम जौन कहा था, एक बात रखा जा, बोला ना करा बे हम ही। तो मेहरारू ना जाइए, जाइए। अरे अबे ना जाइए, हम कहा था। तू ये झगड़ा करा, हम अपन बहन लिया जाए। कैसे लिया जाबे यार? हमार मेहरारू जाए ना दे। देखा भाई, अगर तू सब ऊपर हो गया, जा फिर लिया जा, फिर हमारे हियाँ जगह ना आया है। तो हाँ, अपने हियाँ रखे रहे। अपन रखे हैं, जा, लिया जा, जा। अपने हियाँ रखे रहे, जा। बोलो चला। भाई करा। तैयार हुआ। देखा था बाबू, इनके सबकी इज्जत है ना, हवा। अपने राखे भी लइया ना इनका। चला, या के साथ भाई ज्यादा उल्टे पर मारबो। तू बेटा, रोक ना, बहुत ज्यादा बोलता काहे? मूड खराब होता, समझा लेता हूँ। चल बिट्टी, घर आओ। कहूँ ना जाएंगे। चलो। जाबे ना कहा था हम। हम जाबे ना। जा, तैयार हो जाओ घर में। हम जाते तैयार हो जाओ। मूड खराब करके रख दे यहाँ। हम भाई आओ ना हो, तुम्हारा पता ना चला। बात यार, झेला। अरे यार बाबू, मेहरारू चली जाए, हम कैसे रहब यार? कहा थे हम जाए ना, जाए ना देब। अरे यार, हम लिया जाबे। ना जाए देबे यार, हम रोवे लागे, माई जाओ। बताइएगा, अबे हम ना लिया कि तुम्हारे भाई पता ना चलते, तुम मारा थे होगा। जल्दी चल, चला आओ जल्दी। ये यार, ये राम कुमार जी, तैयार हो गया भाई ने। अरे, हमार गहना वहना धइ दे, तब जा, ठीक है? काहे धइ दे? गहनवा तू बनवाए यार, ले ये घुंघरी, हाँ। अरे यार, चल। चल भाई। तो ठीक है, इनका लिया जाता, तुम्हें रखे, ठीक है भाई? ये सारे उल्टा सीधा बोल, ठीक है, हो जाती, यो ना देतो का। हमारे घर इनका भेजा जी, अब हम अपने बाबू का दूसरा बियाह करा। जा, कह ले, ता सारे बियाह ना होई। चल, तई, जय राम। सारे इनके देखा, कहा था दूसरा बियाह कर ले, इनका सारे अपने सारे में ओकर रखवाइया। जा सारे, तोहरे इज्जत ना बा, जा राखा अपन बहिन। जा, जा दूसर बियाह करा।